नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत कर रहे हैं। हाँ दीदी, हाँ, आज बूढ़ी माई का सीन है। ए माई रही है ना, लोग घूमत है। आवा। जातिया गंगा नहावन करे, महाकुंभ। नहावन ये मुँह कहाँ बाटे, कहाँ जा? अरे तो भाई, हम अपने घर से गठरिया उठरिया गठियाबू ना। हाँ। तब गठरी उठरी देखा था, दुआरे कुकुर उकुर कुल भूके ले आ गए हैं। और का? तो गाइस, हम लोग चल रहे हैं सीन करने के लिए और महाकुंभ इस समय चल ही रहा है, महाकुंभ का नहावन। तो गाइस, जो जो जाते हैं महाकुंभ, मतलब प्रयागराज नहाने के लिए, तो कमेंट में ज़रूर बताइएगा। तो चल रहे हैं, आगे का सीन दिखाते हैं, कैसे कैसे होता है, क्या क्या होता है। मनोरंजन हमारे वीडियो में ऐसे लेते रहिए और ब्लॉग में ऐसे बने रहिए। चल रहे हैं दिखाने के लिए आगे का सीन। मारा बाबा, ठनक पड़ पे। अरे वाह, हम तो आन्हर होइ गए। ये बिनु बियाह शादी का अब तो सपना में सोचा बियाह शादी के बारे में। जैसे बाटी जियत रही, जियत जागत रही बस। मोट टाट बाटी वैसे जियत जागत रही बस। और भगवान से कुछ ना चाहिए। बाटा? हाँ भैया, कहाँ बाटा? या बाटी। का भैया? आन्हर उन्हर है का? हाँ भैया, आन्हर है। अरे कुछ हो गया, हमका तब बताओ। जब आन्हर है तब ये का दुनिया में चला। तो कहाँ जाए भैया? अरे कतौ नहीं दादा, बैठा तू। अरे बताए भैया, बताए दे। अरे जब आन्हर है कहाँ जाबा तू, असल बात। काका? हाँ भैया। वो असल बात, हमरे एक बात डाला। हाँ। एक में जनता या महाकुंभ नहावन चलता है। हाँ भैया, ओकर जनता यही महाकुंभ मेला चलता है, नहावन एकदम झार के चलता है। हाँ, तो वही हम सबे मतलब कि हमरे एक बात डाला। हाँ। और सोचे कि दो चार 10 मनई अगर मिल जाते हैं ना, हाँ। तो चला चली दर्शन करा लिए सबके। कुंभ में? हाँ, लेकिन अब तू आन्हर है, तू जाए नहीं पाऊंगा, चल रहे दूसर के उधर ही। अरे मोर भैया, अब हमका भी यहाँ चला। हाँ? कुंभ मेला चलता है ये, देखो, 3-4 साल के बाद आई बाटे सब कहता है। 12 साल बाद। 12 साल बाद आई काका। 12 साल का बाद आई बाटे। जना आई के बाटे, ना आई तो हम तो मर मराई जा, पता न कुंभ नहाए पउबे कि ना नहाए पउबे। हमका लिए आई चला। गजब टुल्लू आदमी। लिए चली करना। देखा दादा, लिया चल, ओकर टेंशन जिन ले, एकदम टेंशन, रच्चो टेंशन है, तू जान जिन ले, डाला है, आराम से पैरा पाल दे भाई। हाँ। ठीक बा? ठीक, ठीक, एक नंबर के। हाँ, ओकरे बाद आराम से बैठ के चदरा सदरा अपन ले चला, ओढ़ के चला, चला, सुना, तू वो सरसावटा उड़ा दे। बहुत, बहुत धन्यवाद। जहाँ ठंडी लागे तुरंत बार गरमवा दे तो कहते हैं। इतना ही है, जहाँ जहाँ गाड़ी रुके, चाहो पियो सब। चाहो पियोगे? चाहो पियोगे। हे बेटवा, हाँ? जब इतना कष्ट करता गया है, हाँ। तो हमार संती दो ठो में लमका और मोटका खारी जोड़ दे है। हाँ, तो ठीक है। चला, तो का मिल जाए काका, वो मिल जाए। और सुना, हाँ। भाड़वा 300 रुपया लगे। 300 पूरा लागे? 300 पूरा लागे काका। असल बात, अब इतनी दूरी जाए, गाड़ी जान ला, डीजल फीजल बहुत ज्यादा, हाँ, कबो कमाई लेते हैं 300 जान। हाँ, हाँ, जानते हैं बेटो, जानते हैं। तो तैयारी के लिए भैया ने निकला क्या है? ठीक है, तैयारी कर सुना? हाँ। 150 एडवांस दे दे, 150 जब कुंभ नहा के लौटे तब दे दे। और 150 लेबा? रुक जा। 150 बाकी बाद मिल जाए, हाँ? ठीक, ठीक, हाँ। ठीक, एक मिनट। जैसे जब नहावन करा के लिए लौट पाए, हाँ, हाँ। तब जौन बचा रहे, ओका दे दे। ये बेटवा, हाँ? ये पैसवा आज देखा एमे कितना बा, यही में से लाई जवन तार होत होई। ये का है? तार का बा? काका, ई 600 बा। हाँ। 200 के नोट है। हाँ। एक खलाई लेता ही, तोहार 100 रुपये बाकी रहे, जब नहा के लौटा तब दे दे। इहो ले ला? नहीं, नहीं, हम लौटब तब। लौटब तब? हाँ, हाँ, हाँ। नहीं, हम कहीं ले लेते, लोड रावत रहा तब से। नहीं, नहीं। कर करा, एक ना बोले कि इहो ले ले, ज्यादा ना दे क्या है। ये सब सोचे थे लालची मनई रहत हन, जानते ही है, आदमी बुढ़ापा सुढ़ापा वैसे पर ना, मतलब, ना देते हैं पैसे। ये सब खाता ना। क्या है? का हो? दिन बाद जा। आज छुट्टी है, संडे है, का हो भाई? संडे। संडे है? आज काहे पढ़े नहीं गए? आज संडे। ये बगल हो, है? नहीं। बगल हो। चला। तार मोबाइल का होई? मोबाइल का होई? ए, ए, गाना चला, रील बनाई जाए। कहाँ गाना नहीं आई इंस्टाग्राम पे भी? इंस्टाग्राम पे लावत जाना तब तो आए। आए 2 दिन बाद। नहीं आए। तो गाइस, गाना आ चुका है, लेकिन गाना आ चुका है सूरज पटेल प्रतापगढ़िए पे। हाँ। ए, सब शांत रह जाओ। जब माचिस तेजी से मुंह इधर, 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 इधर। आप लोग जाके गाना देखिए और ब्लॉग पड़ेगा काफ़ी दिन बाद। तब तक का हम लोग का गाना, तब तक का हम लोग का गाना पहुँच जाएगा, कम से कम नहीं तो 10,000, 20,000 आदमी देख लेंगे। बिहान डाल देबे। हाँ, डाल दूँगा। पक्का बिहान डाला। बिहान आ जाएगा, चला जाए, सूरज पटेल प्रतापगढ़िया गाना आया है, फूंक दे जवानी राजा, माचिस के तीली से एकदम आग लगी है गाना पे। जाके देखा जाए, ठंडी में रजाई में सोवल जाए, ठंडी वाला गाना है। हाय हाय, माचिस की तीली जराए। ये घरे नखड़ा बताए देन, जाता ही नहीं ना, इनके घरे काम नहीं, क्यों जाए, नहीं जाए, क्यों बा? काका, ए चाची। आए हैं, हम आए हैं। कैसे बोल रहा तू? अरे, हम आए हैं, हम आए हैं। हाँ? हाँ। ऊ है, ऊ। अच्छा, बचपने से गूंग है ना, वो ये। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। केका बिगड़ा है? अरे, ये बड़ा हो गया है। हाँ? एक बड़ा हो गया है। अच्छा, इतना बड़ा हो गया है? हाँ, हाँ, ये होली खेला था, होली। ना, ना, लड़के गोली खिलावत है ना? अरे, बेकार हो गया, कहाँ, ये खराब कर गया, कहाँ? जाए तो का करबा, काका, ये कहा था ही? हाँ। जैसे हमारे डाला है। हाँ, हाँ। बा, हमरे घर बा, डाला बा। हाँ। त कुंभ नहाए बिदे, मनई हेरत है, अगर एक डाला मनई होइ जइहीं, तो कुंभ चलवइया रहे। अरे, हम अरे, होइ गया, हाँ, हाँ। 10 जने होइ गए। 10 जने को पड़े भाई। हाँ, हाँ, हो गया, हाँ। हाँ, चला, चला, यही बिदे हमके, मतलब, 10-20 मनई होइ गया थे, मतलब, आराम से तब डलो भरे के, चला, चली। आए हैं, आए हैं। माया बड़ा भाग मार आए बड़ा महाकुंभ। हाँ? माया बड़ा भाग मार हाँ, हाँ, हाँ। आए हैं। हाँ, हाँ, 12-15 साल बाद आइन बा। हाँ, बहुत भीड़ होए। बहुत भीड़ होए, अब पता न दोबारा तोरे जिंदगी में आए कि नहीं आए। वह बात है यार। चल के नहाई आवा। चल के नहाई आवा। हाँ, एक बार सुनो है। हाँ, सुनो कहा था ही। हाँ। एक मनई के 400 रुपये लागत है। हाँ? 400 रुपये एक मनई के लागत है। हाँ, हाँ। 400, 400। अरे, वो हम आए हैं। अरे, कम का काका, चला, 300 दे दे, हैं? हाँ, हाँ, ठीक है। ओ, का दही? हाँ। कुछ एडवांस दे देता। आया यार, एडवांस आया, रहो, चला ही है, अहू जाऊँगा हम। हाँ? हुआ आया, हाँ। हम होगा आएंगे, हम कहूँ जाऊँगा, ये है, यहाँ। नाही, वो बात नाही है। अरे, कहा तहन कि लिया के चला, जब लौट के आओ, तो लाई ले। हाँ। काका बात है, साझा असील बात, जब पैसो दे देबा, रजिस्टर में तोहरो नाम दर्ज होइ जाए कि हाँ, नहु काका है, नाही तो मैं पहुँचे के बाद पता लग मनई कर ज्यादा हो गया, डालम ना मैं ही, जेकर रजिस्टर में नाम ना रहे, उन्हें उतार दे ही। हाँ, ये भी तो कहते हैं, आधा दे दे। हम ऐसा हो जाओ ना यार। अरे, बतिया समझा दे, हमहू कतौ गड़की लेके जाब ना, तो कल ये चल भाई, आधा दे दे, आधा आए बदवा दे दे, हाँ। वो तो 200 दे दे ना, आए फिर 150 भाई। ओ हाँ, हाँ, हाँ। हाँ। वो मेरा पता नहीं, हमारे नाम रहीम एक नाम। वो का नाम हुआ है? हाँ? का नाम हुआ है? रामू। हाँ? रामू, रामू। अच्छा, रामू। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये कहते ही? हाँ। बात अब हो जाए देता भाई। अरे, ओका वजह है, ओलैया, हाँ? ओलैया, इनवा, इनवा। अच्छा, अच्छा, खिचड़ी वाला सामान, हाँ। ओलैया, ढूढ़ी, तिलवा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। नहीं, नहीं, ठीक है काका, भैया सवेरे तैयार रहे, हाँ? ठीक है। हाँ, सवेरे वही। ये आऊँगा? हाँ, अउबे सब लिए चलो ना। हाँ, ठीक है। हाँ, तैयार रहा, गठरी उठरी अपन गठिया रहा। ठीक है, हाँ। ठीक। चलो ठीक है, हाँ? हाँ, अब वो भाई है, वो नहीं खाए। नहीं, नहीं, कुछ नहीं खा भाई। तो चली देखिए, दो चार 10 जने मिल जाए तो ठीक ही रहे। हाँ, ठीक है। हाँ, चल भैया, जय राम। जय राम। हाँ, हाँ, तैयार रहा। ठीक। बहुत थकाई लग गए, घास ओस काटिन लिहे हैं। हमार बेटवा है तब कोर बाल, चल थे आराम। काका? का बेटवा? जय राम। जय राम। कहा तही? हाँ। हमरे डाला बा। डाला है? हाँ। का करी तब? कुंभ चलबा नहाए? हाँ, चलब तो। चलबे ना? असल बात हमरे बा डाला। हाँ। कइयो मनई होइ गए हैं, 15-20 मनई होइ गए हैं। हाँ। अच्छा, तो दो चार 10 मनई कम पड़ता है ना, वो पूर हो जाए। ले चला तनी। अब व्यवस्था एक नंबर है। बढ़िया डालम पैरा बिछाई दे, आराम से उधर के चला। और दो सरसौटा ले चलता ही, तो बार बार हाथों से दौड़ गई। और जहाँ जहाँ कहबे, तुरंत गाड़ी रोक के तुरंत ओकर चाय पियाओ, मलाई मार के। और जौन कहबे ना, खियाऊ जाए समोसा उमोसा। समझा जाए ना, नाश्ता पानी टेंशन तुरंत मिल रहा है। कुछ कम न लागे। का, सब कुछ खत्म कर लेते हैं। चला, 375 दे दिया भाई, 25 रुपये कम कर देते हैं। 25 रुपये बहुत ज्यादा। ले, 350 बस। कब जाबे तो? बिहाने चले के आए, आधा पैसे दे। आधा पैसे? आधा पैसे यहीं ले लेते काका, जइए रजिस्टर में तोहरो नाम 150, जब लौटबे तब। चला, ठीक बा। कौनो दिक्कत ना होए? कौनो दिक्कत ना हो, एक पैसे के हम अपने जिम्मेदारी लिए चल, अपने डाल लिए चल, तू ही थोड़ी है। हाँ। अरे कहियो जने। के के है? अरे ढेर मनई है ने, कैसे गिनाए पाए, बहुत मनई है। बिहान सवेरे आए गाड़ी, ये सब कुछ चले जाए, ठीक बा? यहीं अउबे घर है? हाँ, अउबे ये से लिया चल भैया, चाहे हम आओ, चाहे यहीं, लेकिन अउबे लिया चल भैया। ठीक है, चल। अब तैयार रहा, हाँ? भाई। हाँ, मुँह नहा ले, इतना दिन होइ गए। इतना दिन होइ का, काका जान ला, 12 साल बाद आए बाटे महाकुंभ। हाँ, 12 साल बाद आए नहीं बाटे। दोबारा तोर जिंदगी में आए कि नहीं आए, कुछ पता बा? पता लाग मार मुराई जा भाई। यहीं के चला नहाई। चला, ठीक है। चला, ठीक है, तैयार रह, पैसा तो लगी नहीं है। ठीक है, ठीक। चला, चलते हैं, हाँ? चला। एक आध दो जने का और देख लो, ओकर बाद चला, चला। ठीक है। तैयार रह सब। हाँ। हाँ, चला।